तैं जल्दी जल्दी करा बे, हमका दो तीन घर और जाए का है। दो तीन घर बे, अबे तना मारे है तोका, रुक जा लाठी लियाई तबे तोहरे समझ में नहीं आवत है। देख कैसे हूल देबे। अरे हम कहूँ ना जाब भैया, तब हमार गत भैया। का बताई, चश्मा हमार का बहुत खराब होइ गया है। बेटवा कहत है लिया दे दूसर, तो सुनते ही नहीं। ए बाबू, हियाँ खाए के बैठ के बरबरात बाटे, ई नहीं कि जाई बाजार से भाजी साग ले आई। का है बरबराती है, कुछ कहबे तो? का तोका हर बात एक बतौबे करी हम? ई नहीं कि का कहती जाई घरे में का चुका है, का नहीं चुका है, पूछ ले जाई, भाजी साग उठाई लिए। बस तोका तो बना बना ने टाटी ले आके दे देते, खाई लेते, कौन तोका टेंशन बा? का है घरे में, का नहीं? ठीक है, लियावा, हम जाब लियाउब भैया, काहे परेशान यहाँ? हाँ तो जा उठा ना, का यहाँ बैठा है, बीमार है कि नहीं, जा उठा। ले जात है। का बताई यार, ई चड्ढियो हमार फाट गया। एक तो सेकंड हैंड चड्ढियो खरीदे है, तो ससुर इतना बड़ा होल कइ दिहे यहाँ हमें। अब एका सुई डोरा 4 घंटा सी। ए! भारी मिस्टेक हो गया सर। ले हमार जा ब्लाउज सिलाई के आवा। चला ठीक है, लावा द्या। ई नाप या। अच्छा। और ई ब्लाउज आ। ठीक है। अब आज करवा चौथ या, तुरंत सिलाई के लेके आवा। जब पहिले से कहा तो नहीं सुनते, वह दिन आई जात है तो कहबे कि अब हमका बतावत या। चला ठीक है, जाते हैं वहीं तुरंत ही सिलवा लेबे। 1 घंटा में सब हमार पहचान वाले हैं, तुरंत सी देही, लेकिन पैसवा दे, पैसवा तुरंत देक परी ना ओका। तोरो पैसा नहीं है? बाप रे, अरे दादा रे। हमरे पैसा होत तो हम सेकंड हैंड चड्ढी अपने बिना खरीदित? नई ना खरीद लेइत। पैसे कद्दे तो देखत गया इतना गए, सेकंड हैंड 10 रुपये की मिली, ओका लेके आए थे, मैं सुई डोरा से ताकत है पूरा। लावा पैसा दे। बहुत अच्छा करता है, तोहरा पैसा ऐसे न रहे, जब कहा कहूँ काम धंधा कर लेना तो ना सुनबे। लावा पैसा दे, हमार हम जात है तो आ ब्लाउज सिलावत, हमार तब तक आवत भरे हमार चड्ढी सी दिहू, ठीक है? ले का कहा दिला हला पैसा, और तो ये अच्छे सिलाई के आया, ठीक है, जल्दी आया, देर जिन करे, नहीं तो आज फिर हम ठिकाबो न करी, आज करवा चौथा हुआ। चला ठीक है, ये हमार चड्ढिया उ कह दूँ, नहीं खरीदे, पैसा नहीं है। हम आपन तो ब्लाउज नहीं तो तोहका देते सियावे बिना, हम इनका चड्ढी सिली, हटा। चला ठीक है, जा, जब आपन फाट हो तो जनबो कर तू, हमार चड्ढी फाट गया, का बताई, लइ जाते इनके ब्लाउज सियाए आई। आज इतना दिन के बाद मिला है मौका रे, जब पी ले आज। का का कहे रहन यार, ले जाए घरे में भूली गए। उठाइए ना। चला ठीक है, फोनवा बहुत खूब उठाइए ना। मेहररुआ के फोन आते। हेलो। कहा दे, कहाँ बाट्या? अबे घरे नहीं आया। अरे, अभी ये टहरत घूमत हा, सामान उमान नहीं आई का आज? अरे, हम तो ये चौराहा बैठा रहे, आवत है बहिन। आज करवा चौथ हा, भूखी पियासी, सामान उमान आई कि नहीं आई? पूजा पाठ करे के आई नहीं, संझा होइ जाती बा। अरे, पैसवा कम रहा, पैसा कम रहा नहीं। अब देखा बहिन, लेके अउबे, कुछ समझ में नहीं आवत है। कि तोहार इतना खर्चे रहे। तोहार पूजा कायदे से कइ देब भाई हम। सामान तो अबे आए नहीं आए, पूजा तोहार हम कायदे से करब। केथा के तू लखत ही सुबेरे से दोपहर होइ जा, संझा होइ जा, तो टाइम नहीं मिलत तोहका। चला ठीक। पड़त नहीं यहाँ पी खाए के। चाही पिए तो नहीं यही बे। चाही तो पिए नहीं है, जल्दी आए नहीं, आज पूजा से बड़का पूजा होई गई, ये जाने रहे हैं। आ जल्दी ना आवे कोशिश करे। चला ठीक है, रखा, कहाँ पियत तोका जब देखा तब झूठिन के तोरे उ रहा था, कहाँ पियत खात ही काम। नाही तो जल्दी लेके आया सामान ना, पूजा पाठ करे का टाइम निकल जाई तब लेके आउब्या। चला ठीक। बतावा, हमका तोका का सुबेरे भेजे, ये संझा होई गए, अबे आया नहीं। चला ठीक है, रखा फिर हम। हाँ ठीक है, जल्दी लेके आया। ठीक है, रखा। हाँ ठीक है। का रोहन, का हाल है? ए भाई, हाल चाल ठीक है। ब्लाउज लइ जाते, मेहरारू के बनवावा यार, करवा चौथ आ गया है यार, का करी? मेहरारू हमारे 1000 देहे से। अच्छा। हाँ। करवा चौथ के कहे जा सामान लेते आवा। ठीक है। अरे यार, पी खाए ले तू जा अब, समझत हा? हाँ? तोहरी दिया थोड़ी है, लेकिन ब्लाउज चल दे। अरे तो यार, अब का करी, तोहार मेहरारू तो 1000 तोहका दिए, हमार मेहरारू तो 100 रुपया दिए, हम ओमे का कपटी, 100 रुपया ब्लाउजो भरे के पैसा होइ जात बाटे। एका रहा दे यार, छोड़ा, अपन करइहे रहे, तू हमें बताया। आ करवा चौथ में का पहिनी? करवा चौथवा के, अरे जौन अबहिन आई है, ओका देखबे, करवा चौथ देखत है तू। ए भाई, तू पिया, हमरे बस के नहीं है, ठीक है, जा तू आराम से मौज करा, हमहू चलत ही, जात ही भाई, ब्लाउज सिया दिन, मेहरारू चार बात भाई सुनाई, ठंडा हो जा, ठीक है। अरे रोहन भाई। हाँ। देखा, ज्यादा काम में बिजी ना रहा करा, खाए पिए के ज्यादा ध्यान दे, बैठा हुआ। अरे अब बैठी का यार, बतावा। समझा रहा, ये सब घरे के काम कम हमका पसंद आवत है। अरे तो भाई, अब तोहरे घरे में छूट गया है यार, जान न जाए मेहररुआ यार। अरे केहू न जाने यार, ले पिया भाई ना, हमहू चलते ही ना भाई, करवा चौथ के चलते सामान खरीदे सब। तो तोहरे घर में तोहर मेहरुआ मारी ना? अरे जब जान पाई तब तो। तो का उपैया लगावत है यार, जनवा भी ना। अरे यार, लाची दाना जो नहीं होता है। हाँ, हाँ, अरे वो इलायची? हाँ, हाँ, वही दू ठीक जा भाई, पान खावे, गुटखा खाई लेबे, तो जानी न पाई है। तो यार, हमहू पी ले तो हमरो ना जान पाई। नहीं यार, ले पिया देखा। दारू पियत हैं, भौजिन का भेजे हैं ब्लाउज सियावे खाती, इन्हीं दारू पियत हैं। बतावा, भौजी हुआ इनके लंबी उम्र खाती भूखी हैं, तो इन्हीं दारू पियत हैं। चलते बतावा इनका आज, चलते। जल्दी खत्म कर, हमका ब्लाउज सियावे जाए के बाटे। अरे धीरे में पिया यार, कम पाए के तू मकावा जाए। अच्छा यार, करछात गया यार। चखना नहीं लिया का? चखना कहाँ लिया है यार? ले जा, चखना लियो बे का? अब हमरे भाई लेकर चढ़ा दिया। मौसम हमार बनता है। ये क्यों मंगाई थी? अब ऐसा है, तू मंगाए के रखे रहा, हम जाई ब्लाउज दे के आए, पहले सी उठाए तब। ठीक है? चलो ठीक है। कहा तो ही वो हम तू एकदम बड़ा बड़ा हो गया है, लागत है। अब ऐसा है, ये आदमी बच्ची है, अब हम लेके चलता है, मुँह पी ले। अरे ध्यान। चला, चलता ही हम फिर, ठीक है? चला। रोहन भैया, फिर मिले, हाँ? हाँ, जय राम। जय राम। चढ़ जात यार, होश नहीं रहता है। चला। हाँ, चला। जय हो दारू, जय मेहरारू। अरे चला यार, चला, चला। भौजी, भौजी। हाँ भैया, का बा? काहे पर बहुत हड़बड़ाना है? तो हियाँ उनके लंबी उम्र खाती भूखी है, और दारू पियत है। कहाँ? रास्ता में और कहाँ? चला तो उनका दहिनतिया को आज बताई थी, एकदम से उबियाए थे, उनका पठा रहे ब्लाउज सिए खातिर। हाँ, सब लेहे यहाँ। चला तो उनका आज बताई थी, आज उनको बहुत हम मारा। अगर आज दारू पिए होइहैं ना दहिनतिया, तो उनका आज हम गोड़ हाथ तोड़ के कुर्सी पे बैठा के तो पूजा करब, जान ले हैं। चला भौजी, देखाई कहाँ गिरा है। अरे भैया, उनका हम पठाए रहे ब्लाउज, का कहा थी, सिलाई के देहे रहे, अब पी के गिरा है। ये वाली नरिया के रस्ता बाटे, हम जोन दिया है। चला तो आज उनका बेरामी गाड़ू हम बताई थी, हम उनसे बहुत अघाई के बाटे, का करी अब। जैसे हाँ, देखत ते इनसे दहिनतियो तमा जान अघाई गया है। ए भैया, तैं उठावा लिया चला इनका घर, इनका हम पठाए रहे ब्लाउज सियावे खातिर। दारू पी के गिरा है आज, तौने करवा चौथा हुआ, तबो इनका कुछ नहीं समझ में आवता। बोतल और दारू के दे। चलत तोहका आज घरे गहि के का कही, बोतल वोतल धरे बाटे देई थी, काड़ी थी तोहका। यह ब्लाउज फेंक के। हमारे किस्मत में नहीं है, दारू पियो जिंदा रहो। चला तो तोहका आज हम जिंदा करी, चला, चला। आज इनका घरे पर अच्छा से बता। हाँ, चला तो इनका आज हम घर में काड़ी थी बंद कई के। मेरे साथ अन्याय हुआ है। अरे पिरात है, आराम आराम से करा। अबे तोहरे और पिराई, अबे का बात है? तैं जल्दी जल्दी करा अबे, हमका दो तीन घर और जाए का है। दो तीन घर बे, अबे तना मारे है तो का, मुझे लाठी ले आई तो अबे तोहरे समझ में नहीं आवत है। देख कैसे हुल दे। अरे हम कहूँ ना जा भैया, तनी हमार गत भैया है हो। नहीं जा, चला जा दो तीन घरे और बहुत जाए लागा। नहीं, अब कहूँ ना जा। अरे भैया, अरे देखत है तरे मसारी गत होई गे। एक बार काम करा करा भाई, हरे करवा चौथ आवा करई ना, तो भाई हरे मेहरारू संगे घरे में कैद रहा करा, नहीं तो हमार गत देखत है कैसे भैया है ना, अधमरा कई नहीं। अरे माई हो, सब्सक्राइब जरूर कइ लिहा, बहुत पिटा नहीं। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ।